कहो अनारा क माई, लागत बा बहिनी आज और ज्यादा ठंडिया बढ़ी गई बा। हाँ बनवारी क माई, सही कहती है, आज बयरिया ज्यादा जोर से बहती बा ना, झकुअरा मारती बा बहिनी, हर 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 हर, तबे जड़वा बढ़ा बा जानी। का बताई बहिनी, अब की भगवान ना जानी केतना जोर जाड़ा कई दिहे है। जानी बहिनी, अब घमवा निकरत होत ना, त जड़वा ना जनात। ई बदरिया जवन कई दिहे बा दहिजरा क पूत, तबे ज्यादा जुड़ात बाय। अरे हे काकी, हना लिया लड्डू खाई लिया जा। अरे चटकीला दुलहिन, कौने खुशी में लड्डू बांटती है? अरे अम्मा, अबहीं हमार भैया खिचड़ी लइके आए रहे। अच्छा, अच्छा, मने खिचड़ी लाए है तहार भैया, हैं? लावा बहिनी, लावा, लावा, तब खवावा, जब तोहरे नैहरे से आई बा तब। ना लिया काकी, खाई लिया दुनो जनी, और लड़िकवो के दइ दिहु, बैठा बा। अब जाई अपने पड़ोसिन खिया दइ आई, वनहु के नैहरे से कुछ आवत है त लाई के हमें दिया थीन, जाई दइ दी भाई वनहु का। लिया हो अनारा क माई, लिया तोहरी ताई लड्डू आए बा, खा। आ खा तू ना बहिनी, का हुआ बांट के आए बा, तुहू खा, हमहू खाई है, लड़िकवा के दइ दिया खाई लिए। भाई त्योहार नचकान बा, खिचड़ी आवे वाली बाटे, त सबके भैया अपने अपने बहिनी खिचड़ी गुगुरी लइ लइ जाते हैं। हाँ, आज हमरे पतोहिया के नैहरे से फोन आई रहा, वनहु के भैया आवे वाले हैं खिचड़ी लइके। जानू बनवारी के माई, अब तो अपने सबके जान लिया दिन लौटी आए बा। अब रोज केहू न केहू खिचड़ी आए, रोज अपने सबका लड्डू खाए के मिले। हाँ बहिनी, वो तो हइये बा। अच्छा बनवारी के माई, तोहरे पतोहियन खिया से आई खिचड़िया कि नाय आई अबहीं? लड्डुया नाय खवायो? का बहिनी अनारा क माई, का जान जान अनजान बनती हयू? जानती ना है हमरे पतोहियन का दशा। हमरे पतोहियन खिया से कब घुघुरी आवत बा, कब खिचड़ी आवत बा बहिनी, ये कहे हमें कहियो पता ही नाय चले पावत। अउबो करे बहिनी, त तुरंत घर मा लइके जइहें, आ तुरंत दरवाजा बंद कइ लइहें। वही घरहिन में जौन आए रहे खाए पी लइहें, तब वही लागे निकरिहें। हमका देखउबो तक नाय करती नक्को मिली बहिनी, तू घुघुरी खिचड़ी की बात करत है। और का बहिनी, बड़कऊ के नैहरे से आए, त बड़कऊ झट्टे झोरा उतरिहें, पट्टे घर मा हल जइहें। मझिलकऊ के नैहरे से आए, त वनहू पट्टे दौड़ के झोरा उतार लइहें, झट्ट से घर मा लइ जाए, खाली जइहें। छोटकऊ खिया से आए, त वनहू तुरंत लइके जइहें, झोरा हल जइहें। यक्को मिली हमका ना देखावतिन बहिनी कि का आए बा, का ना आए बा, आ ना कुछ दियबे करे खाइन का। ई मारा बहिनी, अब हम पूछबो नाय करित कि अगर हियाँ से का आवत बा, का नाय आवत बा, हमसे मतलबे नाय रहत। लेकिन ऐसा नाय करे चाही, बनवारी के माई, तोहरे पतोहियन का। एक ठो हमार पतोह बा, नैहरे से अब्बे तीन चार कौनो सामान आए जाए ना, तुरंत हमरे हाथे धरे, कहे, "लिया अम्मा, देखा हमरे नैहरे से आए बाटे।" अब हमहिन बहिनी, चाहे मिठाई आवे, चाहे चिउरा आवे, गट्टी आवे, लाई आवे, ना सीधा पानी आवे, अपने हाथे हम गठरी खोली थी। हमरे पतोहू की आदत नाय ना बहिनी कि नैहरे से कुछ आवे त लुकवा के घर में अपने कोठरी में ले जाके धई लिए। पैसा कौड़ी उनके भैया लइके अइहें तब हमरे हाथे धरा थे, कहिहें, "लिया अम्मा खिचड़ी, घुघुरी।" अब आज हमरे पतोहू के नैहरे से फोन आई रहा, आज उनके भैया वही हैं खिचड़ी लइके, आज मैं आई जाए तब बिहान हम अपने बेटा के पठाई अपने बिटिया खिया खिचड़ी लइके। सब सामान हमार पतोहिया मंगा के धई लेहे बा कुल, एक बोरिया सामान भरे हैं, गेहूं धरे हैं, चना भरे हैं, भूसा मा से निकलवाए लिहिन भैया से, और एक पैकेट गट्टी मंगाए हैं, लाई मंगाए हैं, चिउरा मंगाए हैं, और थोड़ी बहिनी लाई मंगाए के, गुड़ मंगाए के बांधे हैं लड्डू, तिल के लड्डू बांधे हैं, कुल अपन तैयारी कई देहे हैं। अब हमरे बिटिया के ताई एक साड़ी साया लेहे हैं, ब्लाउज, एक ठो उनके बूढ़ा की ताई, उनके लड़कवन की ताई कपड़ा लेहे हैं, कहीं स्वेटर उटर लाई दी, अपन बिट्टी के गेदहरवे पहिरी हैं। अपने मने बहिनी कुल खरीद वरीद के बकायदे तैयारी कई देहे हैं। हमका कहइन का नाय परत बहिनी, हमार पतोह खुदे हमरे बिटिया के व्यवस्था कई दिया था। हाँ बहिनी, ऐसे पतोह चाहबे करी। अब तू कई दिन जिंदा रहबू, जय दिन है तय दिन है, ओकरे बाद वही सबका तो देखे बा बहिन बिटिया। अब बहिन से करत यहाँ जान लिया, बढ़िया बाटे। नहीं तो हमरे पतोह की आदत नाय ना बहिनी, हमका कहा के नाय पड़ता। हमरे बिटिया के बर बिदाई आई जइहें तो बढ़िया बकायदे बिदाई सिदाई करत हिन, साड़ी कपड़ा दइहें, पैसा कौड़ी दइहें, लड़कन का दइहें, कुल अपन बिदाई सिदाई करत हिन। और त्योहारी हमेशा पहुँचइहें, हमसे पूछबो ना करतिन बहिनी, पहले लाई लाई धई लिया थिन। अब कहो बनवारी के माई, तोहरो बिटिया के तो बियाहवा होई गवा बाटे, तोहरे बिटिया खिचड़ी उचड़ी आ गई कि ना है वहीं पठाइन पतोई है? तोहरे तीन तीन ठो हइन बहिनी, तोहरे तीन तीन गठरी जाए के चाही। का कही हो अनारा क माई, कहे वाली दशा नाई ना हमरे घर के, का कहबे करी तुमसे। काहे, का भा बहिनी, ना देतिन का खिचड़ी उचड़ी बिटिया खिया? कुछ ना बहिनी, न घुघुरी, न खिचड़ी, न त्योहारी, कभौ ना वनहन कहतिन कि ला पठाई दी नंदिया खिया। कही थी बहिनी, तबौ ना पठौतिन, जानियो। ये ऐसा नाई करे के चाही बहिन, बिटिया हुए का हुए हिस्सा लिया आवती हैं, कम से कम घुघुरी खिचड़ी तो उनके सबका टाइम टाइम पे पहुँचा दिए के चाही। और का बहिनी, लेकिन जब नाई देतिन तो का करबे करी। तो कहो बनवारी के माई, जब पतोहिया नाई सोचतिन, तो तुही व्यवस्था कइ के दइ दिया करा, कुछ बिटिया वखिया पहुँचाइ दिया करा, नाहीं ओकरे ससुररिया वाले ताना न मरिहैं। अरे बहिनी, बेटवा जवन कमात है कुल पतोहिया अपने बटोर बटोर धरती हैं, हमरे हाथे पे पैसा केहू दियत है नाहीं ना, तो कहाँ से हम व्यवस्था करी? काहे बहिनी, पेंशनिया ना आवत बा हर महीने में तोहरे खतवा पे? वही कुल निकाल के आपन दइ दिया करा, जब ये सब नाहीं दियते तो। पेंशनिया बहिनी हमार कहाँ आवत है, कहाँ चली जात, पता ही नाहीं चलत। तीनों जनी वसरी बांधे हैं, जानियो, एक महीना बड़कौ खवइहैं, एक महीना मझिलकौ खवइहैं, एक महीना छोटकौ खवइहैं। और जौने महीने में जे खवावत है बहिनी, वही महीने हमार पेंशन लइ लियत जात ही। जौने महीने में बड़कौ खवइहैं, वही महीने पेंशन वही लइ लियत ही। और जौने महीने में मझिलकौ खवइहैं, वही महीने पेंशन वही लइ लइहैं। और छोटकौ वसरी आए तो वनहू लइ लइहैं। जानियो, हमरे लगे कुछ नाहीं बचत। गजब परे बहिनी, ई तोहरे घर का कवन रीति हुए? मने अपनो ना कुछ सोचत जातिन कि बहिन बिटिया के ताईं कइ दी, और ऊपर से तोहरो कुल लइ लियथिन। जानियो बहिनी, वही पेंशनिया के लालच में तो हमें खवावत हिन तीनों, नाहीं हमें जान खवउबो न करें। एक रोटी जवन दियत हिन, उहो न पूछें। तो बहुत गलत करती हैं तोहार पतोह बहिनी, ये नाहीं करे के चाही। ये तो हमार पतोह बाटे, कहियो पेंशनी वंशनी के नावे नाहीं लियत बहिनी, बल्कि हम कहबो करी थी कि दुलहिन खर्चा बर्चा ना हो तो जाई पेंशनिया निकाल लाई, 10-5 हजार दइ दी, धरे रहा। तो हमार पतोहिया कहे, "नाही अम्मा, तोहार पैसा जतना आवत बा वही बटोरे रहा, अपन कहूँ जब इकट्ठा होइ जाए, कहूँ काम लागे तो अपन लगायो।" हे विश्वास न परे बहिनी, 4-5 साल के पैसा हमार कुल वही हमरे अकाउंट मा कुल जमा बाटे। होइ गा हुए बहिनी 3-4 लाख, एको पैसा निकाले ना दियत हमार पतोह। हमार बेटवा कमाई के लावत है, वही सारे खर्चा चलत है। तोहार पतोह लायकदार मिली बा बहिनी, हमरे नाय हैं लायकदार। यहाँ नाय न बहिनी कि हमार पतोह हमका अलुआ भसुआ खवावे। नीक नीक खाना खवावत बहिनी, पूछा करिहैं, "अम्मा काव खाबू, काव मंगाई दी, काव बनाई दी?" हम कही, "दुलहिन जवन मन कहे बनाई लिया, काव पूछा थिउ?" कहिहैं, "नाही अम्मा, अब तोहार उमर समय बाटे, जवन तुहें खाए खुए ना, बतावा करा।" और जानू बाजारी जइहैं, चाट, चाउमीन, कुल लइके अइहैं, फल फ्रूट बहिनी लाइके धरे रहथिन। रोज सबेरे काजू बादाम धरे रहथिन, दियथिन हमका। हम कहित, "का करे दुलहिन एतना खर्चा करत हू, बुढ़ाई शरीर हुए, केतनो खवबू, अब का जवान थोड़ा होइ जाबे।" लेकिन कहिहैं, "नाही अम्मा, खा, तिनची खाबू पीबी तो कुछ 2-4 साल और जीबू।" जानियो, एतना हमार पतोह मानत है। का करी बहिनी, तोहार करमवा नीक किहे रहे ना, तब एतनी नीक पतोह पाए है। हमार तो करमवा ही खराब रहा, जवन का जानी कहाँ छछूंदर आइ गइन, तीनों के तीनों वैसे हैं। अब्बे कहत बहिनी, तुहे कहबू कहत ये हैं, मुँहे से निकरत है, देश में पसरत है। यही मारे में केहू से कहित ना कुछ जानी। अब्बे कहियो हम कहियो दी कि दुलहिन ई चीज लाग बनाई दिया, तो कहिहैं, "ये 2000 रुपया तोहर पेंशन आवत है, यही में केतनी, कौन कौन आइटम तुहे खवाई? नून रोटी खाई लेती है, साग भात खाई लेती है, उहे बहुत बाटे, बहुत जीभ लपलपावा ना करा।" ओ ही रे मोरी मैया, और का बहिनी, हमरे घर के दशा बही जानती नाहीं तू, जानती है। एक दिन हमार बहुत जोर फरा खाए के मन कहत रहा, हम कहन बड़का के वसरी रही, हम कहन दुलहिन फरा बनौती, सीजन चलती बाटे, बढ़िया फरा बनौतू और बघरतू बढ़िया फ्राई मार के, और चाह बनौतू, खाई थी हम। कहत यहाँ उर्द एतना महंग बाटे, फरा बनाई। अब बहिनी, 1 बीघा उर्द बोवत रहा तोहरे, 1.5-2 बोरिया त निकरे होए, उर्द नाहीं न तोहरे। अरे तो बहिनी, जवन नैहरवा ढोए ढोए पहुँचावत हिन, जब कौनो सामान होइ जात खेती में ना, त ले नैहरे, ले बहिनी औरे, ले फुफू औरे, भेज दइहैं। धरे होइहैं जवन आपन बनइहैं, जब मन कहे आपन तब। हमरे कहे थोड़ा बनावत हिन बहिनी। गजब है तोहार पतोह है बहिनी, ये सना लायक पतोह राम केहू के न दिए। फिर हे बनवारी के माई, तुहे जवन खवावती हैं तवन खवावती रही, ओके बातें छोड़ दिया। तोहरे बिटिया तो इनके सबका ख्याल करे इनका चाही। जब तोहार पेंशलियो ले लेती हैं सब जनी, तो का बिटिया के घुघरी खिचड़ी नहीं पहुँचा सकती? या का तू कहा जाए के कहा कि हमरे बिटिया के खिचड़ी पहुँचावा तीनों जनी। अब बहिनी, सबके बहिन बिटिया के लालसा रहत है कि हमरे नैहर से घुघरी आवे, खिचड़ी आवे, त्योहारी आवे, सबके खिया आवत होए। तोहर बिटिया बेचारी लखत ही होए कि हमरो भैया लइके आवत होइहैं। अब बतावा, ये सब ना लइके जइहैं तो केतना ओके ताना मारी जाए, ओके सास, जेठान, देवरान, नंद। जानती हो आजकल के देवरान जेठान के छोड़त ही, मौका पर बोली मार देइहैं, बोली गोली से कमी नाहीं लागत। हाँ बहिनी, बतिया तो ठीक है कहती है, लेकिन का करी, कहबो करब तो वनहन ना पठइहैं, हम जानत हई। आ काहे ना पठइहैं? कह दियो कि ना पठवा जाबू तो हम पेंशन ना देबै। वह पेंशन के पैसा निकाल के आ सर सामान मंगा के पहुँचवा दियो बिटिया खिया। आखिर तोहार बिटिया हुए, वहू का हक बाटे, अधिकार बा। शादी बियाह होइगा तो ओका केहू पूछबे न करिहैं। आज तू जाए कहा अपने पतोहुन से। अबहीं तू जिंदा है, अबहीं तू ना तेरज करबू तो के तेरज करे? भौजाई के का हुआ थी? अबहीं जब तक तू हऊ तब तक कह दिया पठावत जाए, जब ना रही तो फिर जवन मन कहे करिहैं। सही कहती है बहिनी, बिटिया हमारी हुए, हम ना तेरज करब तो पतोह भला हमार तेरज करिहैं? अब जात है यही लागे बहिनी, आज कहबै हम। अरे तो बनवारी के माई, लड्डुया खाई लिया तब जा। नाही बहिनी, लड्डू अड्डू धरे रहा, पहिले अपने बिटिया खिया पहुँचवाई दियब लड्डू मिठाई, लाई गट्टी चिउरा, खिचड़ी उचड़ी, तब वही लागे आउब तो खाब हम। कल्लू भैया, लखत का है, खाई लिया लड्डुया, खाई लिया, ला एक ठो हमहू खाई लिया, ले जा अपने माई दे आवा। केथुक ताईं बलाई हो बूढ़ा, बतउतू नाय? हमरे पास इतना टेम नाय ना, जल्दी बतावा का कहत हयू? अरे रह जा दुलहिन, बतावत हई। बतावा जौन बतावे क, जल्दी बतावा, हमें तनी फुर्सत नाय ना बूढ़ा, तोरी खान चली इनके खिया, उनके खिया, दुआरी दुआरी बैठी। कहत हई दुलहिन, सबके बिटिया खिया खिचड़ी सब पहुँचावत हईन, त्योहारी लइके जात हईन, हमरो बिटिया खिया त्योहारिया पहुँचवाई दिया। अरे बापा हो बापा रे मोरी मैया, हे बूढ़ा, दुइ रोटी बनाइ के दइ दिया थई, खाइ लेती है, पेट भर जात बाटे, वही वतने में खुश रहा। आई बिटिया का हिस्सा ना लगावा यही में। हमरे लगे इतना पैसा नाय ना कि तोहरे बिटिया के घुघुरी खिचड़ी त्योहारी पहुँचाई, जानी कि नाय? का दुलहिन, बेटवा हमार सरकारी नौकरी करत बा, हर महीना 80-90 हजार कमाइ के लावत बा, इतना बड़ा घर दुआर बनवाइ ले है, गाड़ी घोड़ा खरीद ले है, अपने लड़कन की ताईं मेर मेर के कपड़ा लत्ता खरीदत है, स्वेटर रोज देखी तो फेरी वाला आवत, कौनो बाकी नाय जात। साल, स्वेटर, जैकेट, टोपी रोज खरीदत ही रहत हिउ, बिना पैसा में खरीदत हिउ। वही मा से दुइ चार पैसा लगाए के हमरे बिटिया खिया पहुँचवाई दिया। अरे मोरी मैया हो मैया, ई दसा देखा, बूढ़ा तो बड़ा हिसाब किताब जोरे बैठी हैं। ए बूढ़ा, बेटउआ तोहार 80-90 हजार कमा के लावत बा, त खर्चवा बा घरा में। हाँ, ऐसे नाय दाल भात कुटुर कुटुर खात हिउ। अरे हम केतना खाई लिया थई, तू सब जनी हमार पेटवे भारू कई दे आयु। एक करछुल भात, एक करछुल दाल खाई थी, केतना हम खाई लिया थई, कुल हमरे खाइन में चुकी जात बा। नाय त हमरे लगे उतना पैसा नाय न बूढ़ा कि चली तोहरे बिटिया के घुघुरी खिचड़ी अब त्योहारी पहुँचाई। काहे ना अपने मझिलकी पतोहिया से कह दे तू, वो पहुँचाई दिए। वहू मनसेधू कमात बाटे, हमरे मनसेधू ज्यादा कमात है। अच्छा ठीक बा दुलहिन, जब तू हमरे बेटउआ कमइया महका नाय दिए चाहत हो हमरे बिटियावा का, त रहइ दिया। जात हई हम पेंशन निकाल लाउब अपन 2000, और वही में जितना सर सामान आए कुल खरीद लिया, और वह पहुँचवाई दिया हमरे बिटिया खिया। का कही बूढ़ा टूढ़ा, पेंशनिया निकाल के बिटिया खिया पहुँचाई देबू? अगर एक्को पैसा पेंशन का निकालियो और बिटिया खिया भेजियो, तब आपन रहइ का खाए के ठिकाना हेर लियो, फिर दोबारा हमरी दुड़ही देखाई ना परी। वनही मझिलकौ खिया और छोटकौ खिया जाए के खायू। दुलहिन, ऐसे कैसे काम चले? तू अपने लगे से न पठउबू हमरे बिटिया खिया घुघुरी खिचड़ी, और हमरे पेंशनी महका न लिया देबू, त का हमार बिटिया वैसे सबके ताना सुने ससुरारी वालन के? सबके नैहरे से सबके भाई भौजाई महतारी सब घुघुरी खिचड़ी पठावत हैं, सबके घरे से जात बा। अब हमार बिटिया आशा ना लखती होए, ना लइके जात जाबा तो केतना बेकार लागे वका, का सोचे? ओकर सास जेठान सब ताना मारिहैं वका। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, एतनी फिकिर बा बिटिया का, त कहि ना दे तू मझिला से, वनही पठाई दिए। देखा बूढ़ा, ये महीना में हमार सारा पैसा खर्च होई गा बा, हमरे लगे पैसा वैसा बाय नाय। वह 2000 जौन तोहरे खाता में बा, वही का आशा बा, वही से हम घर के खर्चा पानी चलाउब, जानियो? आ मझिला तो हर महीने में पेंशनिया तोहार लिया थी, उनसे नाय कह दिया तू दे दिए घुघुरी खिचड़ी, हम इनसे खाली कहे के ताई है। हाँ तो ठीक बा, वनहु बलावत है, वनहु से कहबे का, उनसे ना कहबे। मझिला दुलहिन, ए मझिला दुलहिन। का बा बूढ़ा, हम तो कहीं आवाची है, जाती है, धुरिया धाम का चिल्लाती है, है नहीं तो। अबहीं त हमार वसरिया नाई ना आई बाटे, तब का करे हमका गोहरावती है? अबहीं पूरी रात बीत जाए तब बिहान हमार वसरी आए, तब का करे हमका बलाई लिहो? का दुलहिन, तोहरे सब जनी त यस दिन घड़ी और मिनट जोर के हमार देखभाल करती है, जैसे लागत बा खाली वसरिये से मतलब बा, हमसे कौनो मतलब ही नाई। हे बूढ़ा, यतना तोहार बकवास सुने के हमरे पास टेम नाई न, जल्दी जल्दी बतावा केथुक ताईं बलाए है। हम इहे कहत हई दुलहिन कि सबके नैहरे से सबके भाई भौजाई घुघुरी खिचड़ी लइ लइ जात है, तू सब जनी हमरे बिटियावा खिया न पहुँचउबू खिचड़िया? का कहियो बूढ़ा, तोहरे बिटिया खिया खिचड़ी हम पहुँचाई, आ हमरे कौन गरज परी बा तोहरे बिटिया खिया खिचड़ी पहुँचावे का? अबहीं तो तू जिंदा है, बड़की जीजी जिंदा है, आ पहुँचावत ना जातू तोहरे सब जनी। हाँ, हाँ, भतार काटा, जैसे हमहिन कुल हिस्सा ले है, कुल बूढ़ा हमहिन का दई दे है, हमरे जिम्मेदारी होए घुघुरी खिचड़ी के। ए बड़की जीजी, ज्यादा उल्टा सीधा ना बोली, कह दिया थई। हमें हिस्सा मिला बा त का तुहे ना मिला बाटे? तुहू तो लेहे हयू। त काहे हमहिन पठाई, तू ही पठाई दिया। अब कहो बूढ़ा, तुमका सब चीजें में हमहिन देखाई परी थी, हैं? न बड़का से कुछ कहा, न छोटका से कुछ कहा, हमहिन का हरदम हरदम तू चूतिया फांसे रहा थी। ए बुढ़ंचा, सबके वसरी में ना बीमार होइहैं, जैसे हमार वसरी आई तैसे इनके बुखार पकड़े। चली इनके सुई दवाई में 1000-2000 फूँक दी थी। अरे तो दुलहिन, का हम जानबूझ के बीमारी बलाई ली थी? जब तबीयत खराब होइ जात है तब का करी? इनके दोनों जनी कोसरिया में काहे ना बीमार होतू बुढ़ंचा? हमरा पैसा खर्चा करावत ही रहा थी। एक तो बूढ़ा वैसे तू हमार एक्स्ट्रा पैसा खर्चा करवाई दिया तू, ऊपर से कहा दिया तोरे बिटिया के खिचड़ी पहुँचवाई, खिचड़ी ना लुआठा पहुँचाई दिया भाई। कह दिया अपने छोटकी पतोहिया से पहुँचवाई दिए, ओकर बहुत ज्यादा माना थी। हाँ, वनिस कह दे पहुँचवाई दिए, ना बड़कस कह दे पहुँचाई दिए। तो रुकी रहा, यही लागे वनहु बलवाई ली, फिर वनहु बताई दी, पूछी देखी वही का कहती हैं। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा बूढ़ा? अबहीं त हमार वसरियो ना आए बाटे, तब के तू काहे हमका बलवाए हयू? हे भगवान, तू सब जनी यस वसरी बांध ले हयू कि एक्को मिनट की ताई केहू का हम बलवाए ली थी त पहाड़ होई जाते तोरे सबका बात सुनई में। हाँ तो आए तो हई बूढ़ा, खड़ी तो हई, बताओ तू काहे ना के तू ताई बलाए हयू? बैठ के परपंच गांठत हयू। ई कहत हई छोटकी दुलहिन कि सबके बिटियन खिया घुघरी खिचड़ी जात ब्या, हमरे बिटिया खिया खिचड़िया पहुँचवाए दियत जा। अरे मोरी माई हो माई रे मोरी बापा, बड़का खड़ी निहाइन, मझिलका खड़ी निहाइन, बूढ़ा अपना बैठी निहाइन। अब तोहरे सबके रहते चली हम बिटिया के तोहरे घुघरी खिचड़ी पहुँचाई? काहे, काहे ना पहुँचबू? का हमहिन हिस्सा लेहे है, तू ना हिस्सा लेहे है, तू ना खेती बाड़ी बोआ जोतत है, तू ना घर लेहे है, तू ना रहत है का घरा में? तो जेतना तोहरे सब जनी लेहे है, ओतना हमहू लेहे है कि हमें ज्यादा दे दे है बूढ़ा? चली हम इनके बिटिया के घुघरी खिचड़ी पहुँचाई। तो का हमें ज्यादा मिला बा, हम चली घुघरी खिचड़ी पहुँचाई? हिस्सा तो ना ज्यादा मिला बा, मानत है, लेकिन तोहरे सबका मनसेधू कमात त वहाँ ज्यादा ज्यादा पैसा, तोहरे मनसेधू सरकारी नौकरी बा, और बड़की जीजी के मनसेधू सरकारी नौकरी बाटे। आ हमार मनसेधू का, हमार तो फैक्ट्री में काम करत है। तो तोहू अपने मनसेधू सरकारी नौकरी लगवाई लिया, तोहरो मनसेधू सरकारी नौकरी करे, तोहरो मनसेधू ढेर ढेर कमाए, काहे ना लगवाई देते? अच्छा, ढेर ना बोली मझिला जीजी, बताई देत हई। तब तो बूढ़ा तोहरे मनसेधू पढ़ाई लिखाई दीन ढेर के, बड़का वो पढ़ाई लिखाई दीन, और ढेर ढेर रुपया खर्चा कइके नौकरी लगवाई दीन। हमरे मनसेधू काहे ना पढ़ाई लिखाई ढेर के, काहे ना लगवाई नौकरिया? देखा अम्मा, बड़काऊ के पढ़ाई लिखाई में जितना पैसा लगाए है, जितनी उनके नौकरी में पैसा लगाए हो, उतना हमरे मनसेधू के ऊपर ना खर्चा करे हो। तो काहे ना नहीं बड़काऊ से कहतू कि घुघरी खिचड़ी भेजे तोहरे बिटिया खिया? ना मझिला से कहा, हमार मनसेधू तो खुदे फैक्ट्री में काम करत बाटे, 15-20 हजार कमात है हर महीना के, वही में का आपन खर्चा देखी अपने लड़कन बच्चन के, वही में तुहू हर महीना में पहुँची रहा थी, और कहाँ से तोहरे बिटिया को हिमा से दे दी? ए हे टिरा हे, ज्यादा बोली जिन, जब तोहार भतरा पढ़ता ही नाहीं रहा, घर से झोरा झंखड़ी लइके निकरन जा करहरी में बैठा रहे, हरदम बैठ के टिफिन खाई लियत रहे, और संझा झोरा लटकाए लौटी आवत रहे, तो का करे दूसर क्या हो? मेहनत से पढ़त लिखत रहा, उ पाइस नौकरी, और तोहर मनसेधुआ जब घुमंडे मारत रहा, लोफड़गिरिन करत रहा, रहरी में बैठत रहा, जाए जाए गन्नम लुकात रहा, तब कहाँ से पइहे नौकरी? अच्छा, ई बतावा तोहरे तीनों जनी, पूरा खेत बारी लइ लेहे है, घर दुआर तीनों जनी के बाँटि दे है, जगह जिम्मेदारी जतनी बा कुल लइ लेहे है सब जनी, गाय भैंस बकरी कुल सबका बाँटि दे है, सब तोहरे तीनों जनी बाई परत है। अब हमरे बिटिया ताई त्योहारी भेजे के परत है, तो तोहरे सबके सब घटी जात है, तोहरे सबके जुरबई नाई करत। हमार कुल धना लइ लेहे है तीनों जनी, तो कम से कम हमरे बिटिया त्योहारिया पहुँचवाए दिया। एक जनी ना कइ पावत हुआ, तीनों जनी मिल के कइ लिया। कुछ ये लगाइ दिया बड़का, कुछ मझिला लगाइ दिया, कुछ छोटका लगाइ दिया, अपन तीनों जनी जोर बटोर के पहुँचवाइ दिया। ना तोहरे तीनों जनी जुरत हुआ तो उहो बतावा, हम अपन पेंशन का पैसा एक चवन्नी ना देब तोहरे सब जनी का, वह पैसा निकरवाइ के हम अपने बिटिया के खिचड़ी पहुँचवाउब। अगर बूढ़ा पेंशन का पैसा निकारियो तो फिर हमरे दुआरी खाए आयु ना, हमरे इतना फालतू नाय ना हम तुमका फ्री में बैठाए खवाउब। करे फालतू बा जब तोहरे नाय फालतू बा तो कहो बूढ़ा, राशन पानी में नूने तेले में पैसा नाय लागत, 2000 उहो तू भुट्टी लेबू निकाल के दे देबू बिटिया का, तो कहाँ से तुहे लाए लाए हुरा खवाउब, कहाँ से खाबू? अच्छा, ई बतावा तोहरे तीनों जनी, अगर हमार पेंशन ना मिलत तो तू सब जनी हमें खवाउबो ना करती का? नाही, ना खवाइत बूढ़ा, इतना हमार मनसेधू ना कमात बा कि हम अपने लड़िकन का तोहरो भार उठाई ली। तो का हमार मनसेधू कमात बा तो हमरे फालतू बा? चली हम लुटाई, अकेले बूढ़ा खवाई, हिसाब दोनों तीनों जनी लेहू तो अकेले हम खवाई ली। नाही, नाही, तोहरे दोनों जनी तो ज्यादा खर्चा बा, हमरे खर्चा ही नाही ना, तो हम का करे खवाई बूढ़ा का? तो ठीक बाटे, रहे दिया तोहरे सब जनी हमरे बिटिया खिया खिचड़ी पहुँचावे का, और रहे दिया तोहरे सब जनी हमका बनाए खवावे का। हम भीख मांग के खाई लियब, मंदिर में जाके बैठ के गुजारा कई लियब, लेकिन अब तोहरे तीनों जनी साथे ना रहब। जब तू सब जनी हमरे बिटिया के नाय पूछत हयू, तो हमहू ना पूछा। हम चाहे जहाँ भीख मांग के पेट भर लियब, गाँव में केहू से मांग के खाई लियब, लेकिन अब तोहरे सबके घरे ना खाब। तो जातिउ नाय बूढ़ा, केका त्याहा देखावत हयू? गाँव में भीख मांग के खा, और चाहे मंदिरे भीख मांग के खा, हमसे मतलब नाई ना। अब बूढ़ा खात गोड़ टूटी गवा बाटे, अबहीं त कमाई लायक हइये हैं, मजूरी कई के खाई लेंगे। जा, चाहे मजूरी कई के खाई, चाहे भीख मांग के खाई, हमरे तनी गर्जी नाई ना। जब केहू गर्जी नाई ना, त का हमरेन गर्जी बाटे? जाती नाई बूढ़ा, जहाँ मर्जी तहाँ जाए। ए राम, यस पतोह केहू के न दीहा। निर्बसिया रहे भल बा, लेकिन यस बेटवा पतोह केहू के न मिले। मझिला, ए छोटका। हाँ, जीजी। ए मझिली छोटकी, आव चली प्रधान के हमा बेथुआ खोंटि लाई। बहु नीक बेथुआ गछान बाय। उराई हो जीजी, चला खोंटि लाई। हमार कई रोज से सकपहिता दलियो खाए के मन कहत रही। लाई आउब आज उड़द के दाल डाल के बढ़िया मस्त सकपहिता बनाउब। हमार त साग खाए के मन कहत बा, हम साग बनाउब। उड़द के दलिया त हमहू धरे हई बहिनी, वही के मारत कहत हई, बेथुआ खोंट लाई त बढ़िया सकपहिता लिच्छे उड़द के बनाई थी, सनफड़ौआ खाई थी। त चला खोंटि लाई जीजी। अच्छा हे जीजी, बुढ़िया कहाँ गए, कुछ पता लागी कि नाई लागी? आई गए होए कहूँ बुढ़िया टुढ़िया, तुहूँ बुढ़िया के नाव लइ लिहू झूठे, मूड खराब होई गवा। सही कहत हऊ जीजी, चली गई, छुट्टी मिल गई। नहीं, चला उनका हर महीना बनावा, खवावा, उनका कपड़ा लत्ता छाटा, यही में गति होई जात रही ठंडी में। आई हाँ, चली गई, बढ़िया भवा, लेकिन ठंडी बहुत जोर होती बाटे, कहाँ होइहैं? बिछौना उछौना ना लइके गई, कथरिया वथरिया लइके होती तब बाव। हाँ, ई बात तो सही कहत है दखिनाही, बुढ़िया कथरिया उठाए लेगे होत तो ठीक ही रहा। गंधौरी कथरी के वाला बाई करे, हम तो बहाए दिहन सरियवा में। हमहू तो बहाए दिहन, पैरा वैरा पाले रहन, वही पल्लती रहनी। आ जैसे गई जीजी, तैसे हम निकाल के धई दिहन दुआरा, वही कुकुरिया वाला था। भागा जीजी, कथरिया वथरिया यस गंधात रही, खराहिन खराहिन बुढ़िया के, जैसे केहू लड़िका वाला रहत रहे, लड़िकवे जैसे सु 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 कई दिया थे ना, का जानी बुढ़िया कई दिया ती रही। कवन पता बहिनी, इतना जाड़ होत बा, बुढ़िया अस्कित के मारा उठती न रही हुए, वहीं बिछौना में कई दिया ती रही हुए, तब हम बहाए दिहन दुआरवा। चला जीजी, चली गई बुढ़िया, जीव छूट, है नहीं तो। अहे, अपना तो बूढ़ा खर्चा करौती नहीं, खाती नहीं, सुई दवाई में फुकावत रही रुपया, ऊपर से कहत हईन, "हमारा बिटिया खिया खिचड़ी पहुँचाए दिया।" इतना क्या फालतू भा बाटे। चले इन्हों खवा, इनके बिटिया खिया दिए। हाँ, यही के मारा तो हम कहबे नहीं कि हम दिया भाई। लेकिन हे जीजी, आज हमार भइयो हमरे खिया खिचड़ी लइके आए रहे हैं, एक बोरिया सामान लाए हैं। हमार भौजी एकदम लाई, गट्टा, रेवड़ी, बतासा, साड़ी दुइ ठू और लड़िकन का कपड़ा कुल भेजे बाय। एकदम देखते भर में मन खुश होई गवा। मिठाइयो एक डिब्बा देहे बाय। तोहरे नैहरे से आए बा, हमरे नैहरे से तो एक बोरिया खिचड़ी आए बाटे। हमार भौजी लड्डू वड्डू बांध के बढ़िया बाकायदे भेजे हैं। अब आई लौट के तो दियब तोहरे सबका, ई बात ही नहीं ने। हाँ, तो तोहरे दूनो जनी का सोचते हो, हमरे नैहरवा से ना आए बाटे। वो तो हम कहन पहले देखी तोहरे सब जनी बतावत हू कि नाय, लेकिन जब तू सब जनी बताए दिहू, तो हमहू बताए दिया था, हमरे नैहरे से आए बाटे। और तोहरे दूनो जनी नैहरे से एक्के बोरिया आए बा, हमरे नैहरे से दुई बोरिया आए बा, दुई बोरिया। दुई भौजाई ही हमरे, दूनो देहे हैं। तब तो जीजी तोहरे खिया डबल डिब्बा मिठाई काय होए, खवायु। आए तो हइये बाटे, एक डिब्बा में लड्डू आए बा, एक डिब्बा में पेड़ा। अच्छा जीजी, चला बेथुआ खोंट के आई, तब खवायु लड्डू या पेड़वा, ठीक बा? हाँ, हाँ, खवाउब तो हइये, लेकिन तोहरे सब खवाबू तब्बे हमहू खवाउब। आ लिहू जीजी, ढूढ़ी उढ़ी आए बा हमरे नैहरे से, खवाउब तुहू का। हाँ बहिनी, चला पहले बेथुआ खोंट के लाई, फिर मिल बांट के खावा जाए। कवन दिक्कत बा जीजी, रात बिरात बनौबे करा जाए, बुढ़िया के टेंशन तो बाई नाई अब। कि ननदी ताकत होइहैं रइहा मोर भतीजवा अइहैं ना, मोर भतीजवा अइहैं ना, मोर भतीजवा अइहैं ना, ननदी ताकत होइहैं रइहा मोरा भैया अइहैं ना। साल भरे पै खिचड़ी आवै बिटियन कै त्योहारी, अरे साल भरे पै खिचड़ी आवै बिटियन कै त्योहारी। अगल बगल से ताकत होइहैं, रइहा होइहैं निहारत, लइके खिचड़ी कै सामनवा मोर भायनवा अइहैं ना। हो ननदी ताकत होइहैं रइहा मोरा भैया अइहैं ना, भैया अइहैं ना, मोर भतीजवा अइहैं ना, ननदी ताकत होइहैं रइहा मोरा भैया अइहैं ना। अरे चटकीला बहिनी, ई कहाँ जाती है इतना सर सामान लादे फाने? आ चटकीला जीजी, गउँवा छोड़ दिहू का? कुल सर सामान लइके परदेस चली जाती है। अरे नाही बहिनी, परदेस नाई जात हई, जात हई अपने नंद खिया खिचड़ी लइके। का कहू चटकीला बहिनी, नंद खिया जाती है यतना सामान लइके? अरे बहिनी, लागत बा तू तो अपन पूरा घरे ढोए लइ जाती है। अरे तो जीजी, सलिया भर में एक्के दाईं खिचड़ी आवत है, एक्के दाईं खिचड़ी के त्योहारी जात है, तब यतना न लइके जाब त का हुआ, तीन चिब लइके जाब झुआरा में। आ शादी बियाह होइ गवा, अपने घरे दुआरे चली गईन, का हियाँ हमरे खियाँ खाए आवती हैं, बांधे आवती हैं? जवन दइ दिया बहिनी उहे तो पइहैं। आई कमरवा उमरवा खरीद लिहू का रही हम? नाई बहिनी, एका खरीदन वरीदन नाई, हमार हस्बैंड लइके आए रहे बम्बई से, 3-3 हजार का कम्मर आटे, बहुत बढ़िया दमदात है। यही मा के तीन चार कम्मर बा हमरे, निकारे है, ओढ़ी थी, आई नवई धरे रहन है। तब ठंडी ज्यादा हुअत बा, हम कहन बिट्टी हमार पता नाई बिछौना उछौना बा वनके कि नाई ना, और धरा है यही रहा एक्स्ट्रा, हम कहन लई चली दई दी, अपन ओनही सब जने ओढ़िहैं। कीला बहिनी, बोरियवा में का भरे है? बोरियवा में जिज्जी, बोरियवा में जिज्जी उर्दे के दाल धरे है, चना धरे है, चाउर धरे है, और लाई मंगाए रहन, गट्टी धरे है, चिउरा मंगाए रहन, चिउरा धरे है। आ जानत है जिज्जी, तिल मंगाए लेहे रहन, तिल के लड्डू बांधे रहन, और हमार भैंसिया लगबई करत है, तो खोआ वाली मिठाई बनाए रहन, दुई डिब्बा मिठाई लेहे है। बजरिया मा से 4-5 किलो फल फ्रूट खरीदे है, सेव, संतरा, केरा, और 4-5 किलो गंजी लेहे है, सिंगाड़ा लेहे है। अब मामी होई लइके जात है, अब्बे भइने लोगे दौरिहैं, मामी काव लाइन, काव लाइन, तो काव दिया भाई बहिनी, एक मारे पुराने लइके जात है। अब भगतू चटकीला बहिनी, नंदी फंदी खिया एतना सामान लइके जात है, एकाध झोरा में लइके होतू दइ आए होती। हूँ, गजब बात कहू जीजी, अब कुल खेती बारी हमहिन जोतत बोवत है, घर दुआर हमहिन बाई पारत है। अब एक दिन खिचड़ी लइके जाए खुए तो थोड़िक लइके जाबे। अरे लइ जाब जउने 4-6 महीना खाए, ओतना दिए के चाही। लेकिन हे चटकीला बहिनी, लइ जात यहाँ केतना तू ढोए ढोए, लेकिन नाव न होए कौ, चाहे जेतना दइ देबो। अरे जीजी, हम नाव कमाए ताई नाई लइके जात हई, खाली अपन फर्ज निभावत हई। ते अपने मन से धुआं पठाई दे हुआ तू, तू लाद फांद के लइके जाती है। वनका आशा लखा बहिनी तो हमरे बहिन बिटिया खिया घुघरिन खिचड़ी ना जाए, काहे से सब दिन बम्बई में रहत है। हमहिन हर त्योहारे में अपने नंदिन खिया त्योहारी लइके जाई थी। अब भागा बहिनी, तू ऐसे है जौन लइके जात है, हम तो कभौ ना लइके जाई। हाँ, हमार बूढ़ा तब की कहती रही हमरे सबका, हमरे सब कहन घुघुरी न खिचड़ी। ए, हियाँ अपना कटतई नाई न चले इनके बिटिया पहुँचाई दिए। हमरे सब त नाई दिहन कुछु, अब न दिया बाई करब, जानी चटकीला बहिनी, तोहरे ज्यादा बा, तू लइ जा दिया। ए बड़की जीजी, ये सब गलती किहू ना जिंदगी में, इहे गलती हमहू किहे रहन 2-4 साल पहिले। कवन गलती चटकीला बहिनी? इहे जीजी जवन तू कहती है कि नंदी खिया घुघुरी खिचड़ी न पहुँचाऊ। कवन गलती करत है बहिनी? हियाँ देखत है अपना कटतई नाई ना, रोज कुछ न कुछ घटा रहत है, वही में ले चले वनहु सबका दइ दिए। इहे गलतिया जीजी, इहे गलतिया, इहे गलतिया हमहू करत रहन 4-5 साल पहिले। अपने नंदिया के झूठहू नाई पूछत रहन, न घुघुरी, न खिचड़ी, न त्योहारी, कभौ फोनो नाई करती रहन। अब आ जाती रहन हमरे घरे तो उनका देखते भर में हम बीमार होइ जाती रहन। जवन 2-4 दिन रहे के मन कहत रहा, उनका भाग जाती रही। जब बनावे के परे, मांजे के परे, खवावे के परे, अपने कुल करे के परे, तब खुदे भाग जाती रही। लेकिन जीजी, हम ना जानत रहन कि नंद का इतना सतावत है, तो हमरे ऊपर दुख के पहाड़ टूटी परे। कई साल के अंदर में जीजी, दुई तल्ला घर बनवाए रहन, घरे में हमरे आग लाग गए, कुल घर बरि गवा, एक ठू लत्ता तक, एक ठू झाड़ू तक ना बची जीजी हमरे घर में कि एक ठू बहरे ताई झाड़ुइयो रह गए हुए। गाय, भैंस, छगड़ी, बकरी कुल सब साफ होइ गए रही। भीख मांगे के नौबत आइ गए रही जीजी, भीख मांगे का। जानियो, वही मौका पे खाली हमार नंद हमार साथ दीनी। बात है जीजी, जौने दिन हमरे ऊपर दुख परा हा, हमार नंद अपना खाए ताई नाय धरी, लेकिन बोरा का बोरा चाउर, गेहूं, आटा और साग सब्जी, दाल कुल लाए लाए हमरे घरे पहुँचाइन। उनके हमरे नंदुआई आए के मड़ई छवाइन। हफ्ता 10 दिन दोनों जने आए के हमरे घरे रहे, कुल व्यवस्था कराइन। चटाई, कथरी, बर्तन, लोटा, गिलास कुल लाए के हमरे घरे पहुँचाइन, जाने जीजी। वह मौका जीजी, ना हमरे नैहरे वाले साथ दीहिन, ना केहू साथ दीस, ना अड़ोसी पड़ोसी साथ दीन, खाली हमार नंद हमार साथ दीनी। तब से जीजी हमार आँख खुल गए। और वही दिन से कसम खाई लिहन कि अपना ना खाब भल बा, लेकिन अपने नंद खिया कौनो त्योहारी हम बाकी ना जाए दियब। जब से जीजी हम अपने नंद खिया कुल त्योहारी पहुँचावे लागन और हरदम उनके लगे फोन करे लागन, हाल चाल लिए लागन। आवे जब एको दिन की ताई हमरे घरे आवत हिन, उनका कपड़ा लत्ता दी, बर बिदाई दी। तब से जीजी हमार घर देखत हऊ, पाँच तल्ला बनवाई लिहन। मनसेधू के तनी अच्छी नौकरी लाग गए, हर महीना लाख 2 लाख कमात है। और देखत हऊ गाड़ी घोड़ा कुल खरीद लिहन, हो देखा रोडे जमीन खरीद लिहन, कौनो चीज की कमी नाई ना। त जीजी, बहिन बिटिया के देहे से घटत नाय, बढ़त है। जेतने दिया ना, वसे चार गुना भगवान दई दिया थे। अहि रे मोरी मैया। अच्छा बड़की जीजी, अब बगल हुआ तोहरे सब जनी, हमें जाए दिया, हमें लेट हुआ त बाटे। हमार बिट्टी लखाती होई है, हमार भौजी फोनवा करे रही ना, आवत है, अबहीं तक पहुँचिन काहे नाय। अब्बे फोन टनटनावे लगिहैं। हाँ, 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 चटकीला बहिनी, जा, जा, जा। चलो बुलावा आया है, बुआ ने बुलाया है। चलो बुआ खियाँ। अरे मोरी बहिनी, चटकीला त जवन बात कहि दीन बहिनी, हमरे त झटका लाग गवा। एक बात जानिउ जीजी, चटकीला सही कहती रहिन ही, अपने सब बहुत बड़ी गलती करत है। अउर नाही तो का, गलती तो करते ही अपने सब। बतावा, अपने सबके भइया खिचड़ी लइके आए हैं बोरिया क बोरिया, तब अपने सब केतना खुश भयन है। आखिर वैसे तो अपने सबके ननदिया बा, उनहू बेचारो लखती होइहैं। अगर ना घुघरी खिचड़ी भेजा जाए, तब केतना मन का तकलीफ होए। सही कहो बहिनी, बहिन बिटिया के तकलीफ भई जान लिया, अपने सबके बर्बादी शुरू भई। ए बड़की जीजी, बेथुआ ओथुआ जाए चूल्ही भार में, चला अब घरे और पैसा लइके चला बजारी, सर सामान खरीदा जाए और लइके पहुँचा जाए बिट्टी खी। और नहीं तो का बहिनी, अब बेथुआ खोटे जाए, आग लागे जाए बेथुआ, और आग लागे जाए केवटी दाल। ए बड़की जीजी हे, सबसे बड़ा पपवा त पहिलवै कइ डरायु। कवन पाप रे दखिनाही? कवन पाप कहत हउ जीजी? अरे बूढ़ा रोवते घर छोड़े हैं, उ सब केकरे ऊपर ब्यापे? अपने तीनों जनी के ऊपर ब्यापे। और का जीजी, जेतने बूढ़ा रोइहैं, जेतने भूख पियास से व्याकुल होइहैं, वतने अपने सबके ऊपर विपत आए। ए बहिनी, अब का होए? तब तो चला सबसे पहिले बूढ़ा के हेरा जाए। और का जीजी, चल के बूढ़ा के लइके आवा, और उनका बढ़िया से उनका सेवा पाती करा, उनका खवावा पियावा जाए। ओकरे बाद फिर चला बिट्टी खिया त्योहारी लइके। नहीं अपने सबके अब विनाश शुरू होए वाला बा, जान लिया। हे बहिनी, हम तो कहत ही चला थाना हम रिपोर्ट लिखाई दी, पुलिसवा खुदे हेरी लइहैं बूढ़ा का। चला जीजी, बूढ़ा का आधार कार्ड लइ लिया, फोटो लइ लिया, आ तुरंत थाना पहुँचा। चला बहिनी, चला हाली हाली, चला हाली हाली, चला। बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा हमरे तीनों जनी से। माफ कइ दिया अम्मा, माफ कइ दिया। नहीं हमरे सबका नरकम न जगह मिले। हाँ अम्मा, अब घरे चला अम्मा, तोहरे बिना घर द्वार सब सून बा अम्मा। अब अम्मा तू चला, सब जने एक मिलजुल के रहा जाए, और तोहार सेवा करा जाए अम्मा, और जवन तू कहबू तवन तुम्हें बनावा खवावा जाए, और बिट्टी के त्योहारी लइके जावा जाए अम्मा। ए दुलहिन, हमरे पेटवा तोहरे सबका भारू भा रहा, अब हम ना जाब तोहरे सबके साथे, जा तू सब करा खा रहा खुशी से। नहीं अम्मा, तू का लिहे बिना हमरे सब ना जाबे, तुहे चले परे अम्मा। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए बहिनी एगो माई बिना। अगर अम्मा तू ना जाबू आज, तो हमरो सब घरे ना जाब। जहाँ तू रहबू अम्मा, वहीं हमरो सब रहब। गलती होइ गई अम्मा, क्षमा कइ दिया, अब दोबारा ऐसे गलती ना होए। आय अम्मा के दहरन से गलती होइ जाए तो महतारी बाप लड़कन के छोड़ देइहैं? अच्छा ठीक बा, रोवा ना, चला सब जनी। जा भौजी, एतना ढेर के सामान लावे कौन जरूरत रही? तोहरे सब जनी जैसे पूरी बजरिये उठाए लाए है। अरे त ननद रानी, 2 साल तोहार बियाह भये भवा, और 2 साल में कहियो तोहरे घरे कौनो त्योहारी लउबे नाई किहन, त आज कुल इकट्ठा ही लइके आए है। और का बिट्टी, यही के मारे त हमरा सब लइके आवत ही नाई रहन, कहा गवा कि इकट्ठा लइके चला जाए 2 साल पे। हे बिट्टी, हना लिया, अपने भतीजवा क कजरवा जवन लगाए रहू, नेगवा नाई देहे रहन तुहे, सोनवा कंगनवा अपन लाई लिया। अरे भौजी, हमार भाई भतीज सब सुखी रहे, हमें एतना महंग सामान नाई चाही। काहे नाई चाही बिट्टी? जवन नेग चार मिले ना, कुल बटोर के धई लिया के चाही, लई लिया, लिया। और हे बिट्टी, हमरे बेटवा क कजरवा लगवैया नाई लिहे रहू, लिया तोहरी ताई हार गढ़ाए है सोने का। अरे हमरे तो भैया भवई नाई ना, जब हमरे हुए तो हमहू कुछ ना कुछ दियब बिट्टी, सोने के सिकड़ी दियब हम सोने का। हम तो यही सोचत हई कि कैसे हमार पतोहिया एतना जल्दी बदल गईन। जवन हमें हमरे बिटिया के देख नाई मांगत रही, तवन देखत हई एकदम हमरे ऊपर जीव दई दिया थी, हमरे बिटिया के ऊपर। केतना मोहाई लाग रहन हमरे दोनों मिला का। चला बहिनी, चाहे जैसे दिमाग खुला हुए, कम से कम दिमागवा तो खुला। भगवान करे ये सबके ननद भौजाई में ऐसे प्रेम रहे।